अम्मा हो, या अम्मा, अम्मा, अरे कहाँ बैठा हयू हो? काहे नहीं आइ के खनवा खाइ लेतू? मने यह खनवा लिहे हम बैठा रहबे कि औरो कौनो कारबार करबे? आँय? काउ कचवाइ रही हू एकदम से हमें? मने देखो, देखो दिन के 11 बज गवा है, लेकिन कबहिया से हम टर, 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 टर बलाइत हन। इनके समझ में नाई आवत है कि इनके समझ में आइ जाए। सोचे न है कि नाई है खाइ लिया है त जंगले चली जाबे, नाई है थोड़े भर लकड़ी लौना लइ आइबे। आखिर मने हम सझवा के काव बनाइबे, कैसे हथवा गोड़वा जोर के बनाइ देबे? हाँ, खाए के जाए चाही तिनहा जून, ओकरी बाद में एक ठो लकड़ी लौना नाई हेर के लावत ही कि एक ठो लकड़ी लौना हेर के लइ आवे। हाँ, हमर ही नारी टोवत ही। अम्मा हो, ए अम्मा, अम्मा, अरे नाई आइ जात है हुआँ से उठ के, तब देखियो हम का करब, का नाई करब। बहुत कचवाइ दिहे हुआ है हमें, बहुत कचवाइ दिहे हुआ है। जब हिजरी पतोह भतारी काटो नाई जानत है, वो कहती है कि पतोहिया बड़ा टेढ़ है, बड़ा टेढ़ है, लेकिन आपन गलती सास तो दियबे नाई करिहैं कि आपन गलती दे दिए तनिका भर। का हुआ रे दुलहिनिया? आ? का वैसे त चिल्ला चिल्ला के गोहारी मचाए हसे? का हुआ है? पूछत है का हुआ है? हाँ, जानत ही हो कि जंगल जाए के लकड़ी काटे पीटे, ओकरे बाद में तोहरे तनको समझ में नाई आवत है कि तनको समझ में आई जाए। घर में खाना खाइ ले तो तनी देही लागे, उ ठंडाइ जात है, सराय ललाइ जाती है तो कौने करम के लागत है? आय, बताओ हमें, यह खनवा लिहे हम बैठी रहबे? अरे दुलहिन, जनतेउ नाई, जनतेउ नाई दुलहिन, वह गँवा के जे बुढ़ऊ है नाई, उन्हीं आइ गए रहे, उन्हीं के लगा हम बैठ गए नहा। त यही नाता तनी देर होइ गए रहा, अभी हमरे भूखिया नाई रहा, वह चाहा चिवरवा दइ दिहु रहा, वह खाए पी लिहे नहा। त यही लेखा हमें लागत है कि अभी हमरे भूख नाई चढ़ी, जब भूख चढ़ी त हम निकार के खाइ लेबै, ले जाके उठाए के किचनवा में डार दियो, समझियो? आ चाहे गैया के हौदिया में डार दियो, जब हमरे भूखिया लागी त हम निकार के खाइ लेबै। मने तुहर दिमकवा ठिकाने है कि नाई है हो? आय, एतना मर मिट के हम बनाएन है, ले जाए के गैया के हौदिया में डार दियई। आय, हमार लड़िकवा का खाई? गई है मने स्कूलवा भी ना हमें, जानत ही कि मॉर्निंग मॉर्निंग स्कूल चले लागी है यह गर्मी में, यह घामे में। आय, नहीं तो घाम में जब कहूँ दोपहरिया में छुट्टी भई तो लड़कन के लूह लाग जाई, घाम लाग जाई, तो के ओकर भरना भरी? तो यही के नाता मास्टर अब मॉर्निंग में पढ़वावत हैं, पढ़वावत हैं, समझियो? अब हमार लड़िका आई तो ओकर निकार के खइका दइ दिहौ, ई नाई कि पाइ जाई वही बुढ़ऊ के, ओकर बाद में उनके बाती में भुलाइ जाई, लड़के उनके भूखे राखी, आ हम अब जंगले जाइत हन। हाँ, हाँ, ठीक है दुलहिन, ठीक है, का करी, उतना तो करही के परी, ई तो है नहीं कि मुँह लुकवाई के बैठी रहबै, उतना करे के परी। हमहू के तू आपन दीवाना बनाई के घुमावत ही, हमरे बेटवा के आपन दीवाना बनाई के घुमावत ही, तब हमें हम का कर पाए? आय? कावन ऐसन जड़ी बूटी लाई के खिया दिही है अपने नैहरे से, जवन तोहरे निगाही के ऊपर से हमरे के पलक नहीं हटती है? आय? कवन ऐसन जड़ी बूटी खियाई है? बताओ हमें, कहाँ से कवन सोखा बाबा कई के दीहिन है? नहीं है, हमहू खियाई दियाई ते, त हमरा बेटवा, हमरा पतोह हमका मुहाय माने लागत है। अरे अम्मा, जानती हूँ नहीं, तोहार बेटवा खुद के हमरे ऊपर दीवाना है। ई जवन हमार गलवा नाई है, ई गलवा है जुल्फिया, ई जुल्फिया जवन पट्टवा कटायन है, यही पर लोभित होई के हमसे बियाहवा किहिन नहा, नहीं तो वैसे बियाहवा नाई किहिन नहा, समझियो? अरे दहिजरू पूत के बिटिया, उ त हमें मालूम है, हमें मालूम है कि हाँ तू केतनी सुन्नर चिकन रही, हमार लड़का लोभाई गए रहा तोहरी ऊपर। मने और का, तुहे काव लागत है, हैं? काव लागत है? नहीं तो हम ऐसन भूज भुजंगा से बियाह करीत, कबो नहीं करीत। इतना सुन्नर चिकन हम रहेन, ओकर बाद ना भूज भुजंगा से बियाह, जैसे लागत है कि तावा के जवन करिखा नहीं लाग जाती है रोटी बनावत, तब वैसे वैसे देखाती है तोहर लड़का। सासू तेरा बेटा दीवाना, सासू तेरा बेटा दीवाना, इल्जाम बहू पे ना लगाना, इल्जाम बहू पे ना लगाना। सासू तेरा बेटा दीवाना, हाँ, हाँ, सासू तेरा बेटा दीवाना, इल्जाम बहू पे न लगाना। सासू तेरा बेटा दीवाना, इल्जाम बहू पे न लगाना। केकरे पजाई लगावे, हैं? केकरे पजाई लगावे? जब तोहरे पिछवा दीवाना बन के घूमत है हमार लड़िकवा, त हम केकरे पे इल्जामवा लगाई, हैं? देखो भाई, हम गाना गाई थे, बीचे में टपकव ना, नहीं त ठीक नाई पड़ी, समझियो? पूरी गाना सुन लिहा, ओकरे बाद में जाई के फिर टपकियो। हमें बहुत तेज गुस्सा लागत है तोहरी बाती पा। मैं किचन में जाऊं, ओ पीछे पीछे आए, मैं किचन में जाऊं, ओ पीछे पीछे आए, मैं खाना बनाऊं, वो खाना निकाले। मैं किचन में जाऊं, ओ पीछे पीछे आए, मैं खाना बावर्ची है कब का पुराना, बावर्ची है कब का पुराना, इल्जाम बहू पे न लगाना, इल्जाम बहू पे न लगाना। बावर्ची है कब का पुराना, इल्जाम बहू पे न लगाना। सासू तेरा बेटा दीवाना, सासू तेरा बेटा दीवाना, इल्जाम बहू पे न लगाना। सासू तेरा बेटा दीवाना, इल्जाम बहू पे न लगाना। जाए रहा ललका जीजी, जाए रहा। हम तो सोचेन कि जतना जल्दी होइ पाई वतना जल्दी लकड़िया काट के निकर आवा जाई। जंगलवा मा यतना यतना बाघ उधियान है कि मुँह नाई निकार मिलती है। यही लेखा हम सोचेन कि नाई है जल्दिए निकर आवा जाई हुआँ से, लेकिन अबहीं तोहार कमवे नाई खतम भवा है। काव कही बड़की जीजी, काव कही हम तुहू से? जानत ही कि एक ठो लड़िका है हमार, और वह जंगलिया मा हम जाई, ई न होए कहूँ कौनो दुर्घटना होइ जाए। आय, बघवे इतना उधियान है, तो हमरे बहुत डर लागी है। धन्य के हयू ललका जीजी, धन्य के हयू। जानत ही कि जब जहाँ मोटका बहिनी ही, बड़की जीजी ही, हुआँ केहू का कुछ नाई होई, न त केहू के बाल बाँका जाई। समझियो? हिम्मत हौसला से काम लेवा जाती है। चलो, चलो, खोता नाही, हम जाई दखिनही बहिरवा खड़ी हीन। हाँ, तब चलो और का। हे अम्मा, नाई है हमार लड़िकवा अब आई त खनवा निकाल के दे दिहो, खाई ले, समझियो? भुलाई ना, अम्मा भूखे गई है हमार लड़िकवा पढ़ाई खातिर। देखा दखिनही जीजी, ज्यादा झूरे मा ना बाझियो, झूरे मा नाई बाझे के चाही, समझियो? जितना जल्दी होइ पाई उतना जल्दी पेड़वा पर लसके खट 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 ओदा झूरा काट के अब हहराए दिहो। ओकरे बाद में हम निचवा गिंडी आई लिया पाई। और हियाँ से जल्दी निकल चला, देखा केतना महका भारी जंगल है, बाप रे दादा। तब्बे तो यही मा बघवा घूमत है, वैसे नाई घूमत है बघवा, समझियो? यह नाई कहती है कि कम से कम और पेड़वा कटवाए दे, वफा होइ जाए। अरे बड़की जीजी, जानती हो नाई, जब पेड़वा कटवाए दिए हैं, तो ई बताओ भला मने हमें कि आखिर कहाँ से लकड़िया चोरइबू? हैं? के आखिर तुहें एक मुठा लकड़ी लौना दे दे? केहू तो उधारी मा माँगे दिया है नाई कि केहू उधारी मा माँगे पर दे दिया है, हैं? और दिया है तो वह कर्जा दिया है, तो कर्जवा कहाँ से पटइबू? यह तो कुल बतिया सोचे क है दखिनही जीजी, यह कुल बतिया सोचे क है। नहीं तो हम जंगले पाते मा कब्बो नहीं गए हैं दादा। यही के नाता हमरे बहुत भारी डर लागत है, बहुत भारी डर लागत है। तब हम डराए लुकाए के हुआँ से चल जाई थन कि नहीं है, कम से कम तनी वफा तो रही, वफा के नाते हम भागित हन कि हमार लड़िका तनी जल्दिया में खनवा पाई जाती हैं। जानत ही कि शायद मॉर्निंग मा पढ़ाई लागी गई है, तो लकड़ी कंडा जब रहती है तब बनाई के सबकेर में दे देइत हन, और नहीं तो सबकेरहिया नहीं दे पाइत हन, सुत्ते रह जाइत हन। हैं? ए दखिनही जीजी, है देखो, है देखो, यह जौन लौचवा देखात नहीं है, यही लौचवा पर लइके कुल्हड़िया चढ़ी जाओ। ओकरे बाद में जौन ई लौचवा है नहीं, जल्दी जल्दी काट कर गिराई दियो, आ हम गिंडिया ले आई, दुइ बोझा बाँध के हियाँ से भागा जाए दादा। बहुत डर लागत है हमरे, बहुत डर लागत है। अभी ले हम कहत रहन कि नहीं हमरे तनका डर लागत है, लेकिन जब बीचों बीच जंगलिया मा पहुँच गए हैं तो बहुत हमरे डर परत है। हाँ बड़की जीजी, तू तो सही कहत हू, यह लौचवा झूर देखात है और यही पर हम चढ़ित हन सर्रवा मार के, समझियो? अरे हई देखो बड़की जीजी, पेड़वा पे तो लस आयन है, लेकिन कुल्हड़िया लइके अइबे नाई किहन है। दादा, लस के आओ, तनी फिर कुल्हड़िया पकड़ावो। जा रहा हरजइनिया, जब जानत ही कि हमरे पेड़े पर नाई चढ़े केरे आवत है, लेकिन तब्बो तू हमें वहाँ से बझाए दियत ही। ले हम लकारी थन, लकारी थन, लकारी थन, ले पकड़ाओ, पकड़ाओ, देरी ना किहो, पकड़ाओ। अरे दादा, लकारे में डर लागत है, ई ना हो कहूँ अबे छूट जाए हथवा से, तहाँ गोड़वा हथवा सब कट जाए। हाँ? हाँ, हाँ, तब काटब, काटब ललका जीजी, तनी जल्दी करा दादा, जल्दी कराओ, जल्दी कराओ। जैसे लागत है कि कुछ खड़खड़ खड़खड़ होत है बगियावा मा। ए या ललका जीजी, ललका जीजी हो, अरे उतरव, उतरव दादा, उतरव, लागत है कि बड़का बघवा आई गवा, बड़का बघवा आई गवा, उतरव बड़की ललका जीजी, उतरव। का झुठुआवत ही बड़की जीजी, हैं? का झुठाइए परा है? देखा ललका बहिनी, अइबो कि नाई अइबो, हैं? अइबो कि नाई अइबो? हम जाइत हन, हम रुकब नाई भाई, हम आपन जान नाई दिया पाए, इतना जान लिहो। तू अगवनी अब पाता ऊपर ही भाग जाबो जल्दी से, और ओकरे बाद में हम पिछवनिया रह जाबै, पहुँच नाई पाइब तहाँ बघवा हमका खाई लेई, छोड़ी नाई जिंदा जान की छोड़ दिया भाई। दादा रुक जाओ, संघरिया लइ लियो, का भागी जात हियो? हाँ, अभी हम पेड़वे पर बैठी ही, ओकर बाद उठा ली, तू आपन गठरी चल दिहियो। ई नाई कहती कि कम से कम संघरी साथे आए हैं तो संघरिया मा लिहे जाई। हाँ, ई कवन उतीरा हुआ? तब हियाँ से कही थन उतर के आओ, उतर के आओ, बघवा आवत है, दहाड़ी सा है वही, लेकिन तोहरी समझ में ना आवत है तो हम का करी? आय, का करी हम? अरे बड़की जीजी, भागा हो, भागा दादा, तोहर ही पिछवा की है, भागा, भागा बपई। अरे हमार दादा, अरे हमार बपई, कैसे हम भागी? हमार तो जैसे तनको रहिया नहीं बरात है, तनको रहिया नहीं बरात है। आय, हम का करी दादा रे दादा, अब तो हमार जनवा लइ लेई, हम्मै नाई जिंदा जान छोड़ी। बचा ले रे हे ललकी, हे ललकी, बचा ले रे, बचा ले, हमरे ही पीछा किहे है, हमरे ही पीछा किहे है, बचा ले दादा। कहन रहा तुमसे कि लकड़ी पात काटे ना जाओ, लकड़ी पात काटे ना जाओ, लेकिन मानी नाई रहा। वहाँ से अपना आई है, हमहू का लइका आई है। मने बताओ, हम आखिर कैसे अपन जनवा बचाई? आय, हम अपन जनवा बचाइ लेब, चाहे तू मरो चाहे जिंदा रहो, और हम नाई जानी तहन। हाँ। अहि रे हमार बपई, लागत है कि हमार पिछवाड़ा पकड़ लिहिस, पिछवाड़ा पकड़ लिहिस हमार लुगरिया। लागत है अब हमें नाई छोड़ी, हमें नाई छोड़ सकत है। अरे हमार माई रे दादा रे दादा, मरि गए रे हे ललकी भतार काटी, रुक जा रे, हमारा सथवा लइ ले। अबहीं खाली पिठिया मा काटिस ही, पिठिया मा काटिस ही, अब हमका जिंदा नाई छोड़ी कि जिंदा छोड़ दिए। अरे हमार बपई रे दादा। बड़की जीजी, हम रुकब नाई हो, रुकब नाई। हम जाए के तोहरे बूढ़ा से अब गोहरिया लगवाई तहन बपई। आई गवा है, आई गवा है गौवा मा। ये गौवा के तरह बगियावा मा है दादा, हम जाई तहन। भतारा काटा बड़ी मतलबी हू, बड़ी मतलबी हू, भतार काटा बड़ी मतलबी हू। ई नाई कहियो कि नाई है, कम से कम वह बोझवा उठाए के पटक जाई कपरवा पा, भाग जाई हियाँ से। आई, मने बताओ हमार जनवा लइ लेई कि नाई लइ लेई। अरे हमार बपई, हमरे घर बताए दिहो, हमरे घर बताए दिहो ललका जीजी कि बड़की जीजी खतम होइ गई। जाओ। अरे हमार बपई, हम तो तनी भर लहाजा भर देखेन है पिछवा ताक के दादा, उनके देहिया महकी खाली खूने खून डरियात है, खूनवे खून डरियात है, बाप रे दादा। हाय रे हमार बपई, तनिकौ रहिया नाई खतम होत है कि तनिकौ रहिया खतम होइ जाए। रोजहिया हमार अखिया नाई फरकत रहा, आज हमार अखिया काहे फर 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 हुअत है? कवन ऐसन घटना घटा है जवन बहुत बड़ी है? आय, बहुत बड़ी घटना घटा है लागत है, लेकिन अभी हमरे समझ में नाई आवत है कि कवन ऐसन भारी घटना है। आय। अरे या बूढ़ा, बूढ़ा हो, बूढ़ा, का करत हिउ दादा, का करत हिउ? का भवा हो ललका जीजी, का भवा? आय, कवन बतिया परा दादा, कवन बतिया परा है? हमार पतोहिया कहाँ रहि गई? अरे बूढ़ा, जानतिउ नाई, जानतिउ नाई बूढ़ा, वह बतावे आयन है दादा, वह बतावे आयन है। कहे ना कि या बूढ़ा ना लइके चलो, ना लइके चलो, ना जाओ जंगलवा मा, बहुत भारी बानर उधियान है, पूरी जंगलवा भर मा छोपे हैं। जाओ, पूरे बघवई घेरे हैं, पूरे बघवई घेरे हैं बड़की जीजी का, बड़की जीजी के जनवा लइ लिहिन। बड़की जीजी अब जिंदा जान नाई बची हैं, बूढ़ा जिंदा जान नाई बची हैं। पूरी गौवा मा डंका बजवाए दियो, पूरी गौवा मा। का भवा, का भवा दुलहिन हमरे पतोहिया के, हमरे पतोहिया के का भवा? आय, हमें बताओ, हमें बताओ का भवा दादा? आय, काहे तू अकेलवे मा भाग के आई है? और कुल्हड़िया उल्हड़िया कुल कहाँ बहाई दिहू? न हमार पतोहिया आई है, न लकड़िया आवा है, न कुल्हड़िया आवा है। आखिर कहाँ रहि गई? आय, कहाँ रहि गई? बताओ, हमें काहे नाई बतौतिउ? देखो, देखो अम्मा, देखो, कहे ना, लेकिन तनिका भर नाई बतिया केरवैलू किहिन कि तनिका बतिया केरवैलू आ कैलिए। आय, हम तो भागेन है कैसे झटक पटक के, लेकिन वह मोट टाट रही, उनके दौड़े के हिम्मत नाई रहा कि दौड़े के हिम्मत या होय, वही पूरे बघवई घेरे हैं। वहरिन से नोचत है खात है, वहरिन से नोचत है खात है। वही छटपटाए छटपटाए के रही। पूरी गौवा मा काहे नाई डंकवा बजवती, काहे दियर किहे हिउ अम्मा, काहे दियर किहे हिउ? आय, के जाने वनके जनवा जिंदा जान बच जाए, त तू औरा दियरी मा दियरी किहे हयू। ए बनवारी, बनवारी हो, सुखे हो, निरहू हो। अरे तोहरे पचन कहाँ बैठा हो दादा, कहाँ बैठा हो? हमरे पतोहिया का मारे डारती हैं बड़के बघवाए, बड़के बघवाए पकड़ के छाप्या हैं दादा। कहाँ बैठा हो तोहरे जने? ए प्रधान बाबू, प्रधान बाबू हो, मुखिया बाबू, ए दरोगा बाबू, काहे नाई केहू बोलते दादा? आय, काहे नाई केहू लइके सोटवा निकलते जंगलवा मा? वही जवन रोडवा नाई है जंगलवा के किनारा, वही रोडवा पर घेरे हैं, घेरे हैं बनरवा सारे दादा। जवन कुल बड़के बड़के बघवा उतरे हैं, कहत रही कि अरे बड़के बघवा हुए, बड़के बघवा हुए, पूरा एकदम से घायल किहे डारती हैं, मारे डारती हैं, मरी जइहैं बड़की जीजी, जिंदा जान नाई बची, मरी जइहैं। या का त बनवरिया के त हिजरी पूते खाली पीही के, पीही के खाली धुन रहती है, और कौनो कारबार के धुन नाई रहती है। नहीं तो यह कहत कि नाई है, अपन 200-400 का लकड़ी लौना खरीद लियाई, ओकरे बाद में मेहरारू कहूँ नाई जाई जंगले। ए अम्मा, ए अम्मा, नाई है हथवा मा तनी डंडा सोटा लइले दादा, वैसे ना भागव, वैसे ना भागव, नहीं तो खेदी जब पुहेट लेई तो भागे गली ना पाइबू कि भागे गली पाई जाओ। काहे वैसे भागत हिउ, हैं? काहे भागत हिउ? अरे दुलहिन, हमरे त कौनो रहिया नाई सुझाती है दादा, कौनो रहिया नाई सुझाती है कि हम आखिर कौने रहिया जाई, कौने रहिया ना जाई, कौने लंगिया हम डोली दादा। आय, मने ई हादसा होइ गवा, यही के नाता हम कहेन नहा कि कौनो बहुत बड़ी हादसा हुए वाला है हमरी घर मा। तब्बे हमारी आँख फर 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 हुअती है, नाहीं तो हमारी आँख नाई फरकत रहा। एतना दिन ले होइ गवा है, जवानी से बुढ़ापा आइ गवा है, लेकिन कब्बो अइसन नाई भई रहा कि त जा हमार बुढ़ऊ एक्सपायर भए रहे, तब अइसन भवा रहा कि तब आज भवा है। आज हमार पतोहिया नाही होइ जाई, केउ गउँवा के गुहारी नाई टूटत है कि गुहारी टूट जाए। अरे दादा रे दादा, अइसन गुस्साई गुस्साई अन्हरे ताकत हैं, एतने कुरंगे ताकत हैं, हमरे त बस के बात नाई है, हमरे बस के बात नाई है ललका दुलहिन। चलो भागो हियाँ से, नहीं तब अब्बे हमरन के जनवा पर हमला कइ दिया है। यार देखत हियो मने, तिनहउ के मुँहा मा देखो कैसे खूनवे खून लागा है, आय, देखो कैसे लागा है। लेकिन के दहिजरी पुतऊ भतार काटो गाँव मह की गुहारी नाई निकरी है कि गाँव मह की गुहारी निकर जाए, आय। आज हमार पतोहिया कच्चे जनवा चला गवा, कच्चे जनवा निकाल ही नन्हरे तिनहउ। भागो दादा हियाँ से भागो। काकी, काकी हो, काकी, अरे हमार मना कहत है लाओ ऐसे, ऐसे आधा आध पा चीर दिए अन्हरन का, और कुछो ना करी, आय? बताओ हमें का करी हम, का करी बताओ? नाही दुलहिन, ऐसा ना किहो दादा, ऐसा ना किहो, नहीं तो तिनहा मिला टूट परिहें तो सबका खाए चबाई यहाँ एक मरतबा मा। या कहे घुरकाई मा जानत हियो कि कवन मेर के अन्हरे दहाड़त हैं, आय? तब नाई है डाँटो, डाँटो पहिले, भाग जइहें तब बढ़िया रही, नाई भागिहें तब कौनो सजा दिया जाई। छोड़ाओ। हट, हट, हट। अरे छोटकी जवन ढीठ ही अन्हरे बाघ हैं कि दुआले के जइहें नाई, और जब बोलिया सुन लिया हैं त खौखियाए, खौखियाए के खड़ा होइ जइहें। मने देखो, देखो कैसन लहसिया गिराए के ओकरे बाद मा तिनहा मिलन के मुँहा मा खाली खूनवे खून देखाती है। देखो, आय, एन्हरे जिंदा ही खाए चबाए वाले हुए, मुर्दा नाई खाते हैं। हाँ बनवारी बेटवा, उ तो हइये है। देखो, आज वैसे, आज वैसे तू ऐसे बैठा हो, तोहार मेहरारू वैसे बैठी है, तोहार महतारी वैसे बैठी ही। देखो, छोटका पहिले विधवा बनि गवा, आय? छोटका पहिले विधवा बनि गवा, ओकर मेहरारू हंस खेल खाए के चली गई दुनिया छोड़ के। अरे काका, ऐसन काहे कहत हो? ऐसन काहे कहत हो? जवन घटना घटा रहा, उ होई के रहा, तब कहे के कवन जरूरत है काका? अरे नाही बच्चा, कुछ घटना घटा रहती है, कुछ कागज पूरा होइ जाती है। जब कागदा पूरा होइ जाती है, तो कौनो अकलंक लगाए के भगवान बलाइए लियत हैं, छोड़त नाई हैं कि छोड़ दियाई। लेकिन यह है बच्चा कि भगवान अपने ऊपर अपजस नाई लिहिन हैं, कौनो न कौनो लक्षणवा लगाई दिहिन हैं, समझियो? हाँ काका, तोहार बतिया तो सही है, नहीं तो देखो केतना मेहरारू, केतना बिटिये जंगलवा में घूमत हिन, टहरत हिन, कहूँ कुछो नहीं हुअत है। आज एक ठो हमरे मेहररुआ रही, आय, कि जंगलवा में पहुँचते तिन्हो जने धई लिहिन ओकर जनवा, आय, बताओ। अरे बच्चा, काव किहा जाई, काव किहा जाई, हमार लाल, काव किहा जाई? ओतनही दिन के तोहर संघरिया सथवा रहा, त ओतनही दिन तोहरी सथवा मा रही। कुछु ना टेंशन करो बच्चा, कुछु ना टेंशन ना करो। जब लई लिहिन तिन्हा मिला मिल के हमरी पतोहिया के जनवा, त हम का करी वह में? आय, का करी? हम कहे नहा कि ना जाओ दुलहिन, हम कह के तोहरे मर्दे से खरीद दिया भाई 4 कुंटल लकड़ी, साला माल के खर्चा होइ जाई, लेकिन जबरन चल दीन लइके कुल्हड़िया। देखो, यह लकड़िया हुआ लइके आइन है, आय, एतना लकड़िया कई महीना खइहैं, लेकिन नाई मानिन हमरे बतिया का तनको कदर करते नाई ही, त हम का करी, का करी? आज यह भगतना भगतत ही। देखा बूढ़ा, जवन होइ गए तवन होइ गए, ओकरे बाद में अपन नाई है लइके चलो इनका घरे। इन्हें दहिजरी पुतवा अब तो छोड़ के जाबे करिहैं, अब छोड़ के चला जइहैं। लइ चलो अपन नाई है लहुआ धोवा दियो, अब अपन जवन काम किरिया होत है तवन कुल उठाई लेव, अपन कई डारो लतन मुक्कन यही हाथे गोड़े, और क्या किहा जाई दादा। अरे ललका बहिनी, हम कैसे भुलाबै, कैसे भुलाबै अपनी मेहररुआ के? आय, जानत ही कि सूतत जागत उठत बैठत में वहै मटकनी, वहै बड़की जीजी के याद करत रहन, लेकिन आज हमार बड़की जीजी हमें छोड़ के भाग गई। यही मना कहत इनके संघरिया में हमहू सूत जाई, ये रे हमरी मेहररुआ के पीछा किए रहे। हाँ, हाँ, यह हमार मना कहती है माई कि हम छोड़ के चला जाई इनके संघरिया में। अरे ससुरऊ, पगलाई गयो है, आय? पगलाई गयो है। हाँ भैया, हाँ, हम पगलाई गयन है, पगलाई गयन है भैया। माटी के ऊ बनली शरीरिया, माटी के ऊ देखा बाबू भैया बहिनी लोग, देखा, देखा, बड़की जीजी निकरी रहा जंगले मा, तीन तीन बाघ है, तीन तीन बाघ उनके जान पर हमला कइ दिहे हैं। बड़की जीजी खतम होइ गई। बाबू भैया बहिनी लोग, तोहरे पछन के अगर दुई चार ठो लकड़ी लौना दिए क हो तो नाई है, दे दे उनका फूके जलावे खातिर का लकड़ी नाई इकट्ठा होती है, तो नाई है अगर दुइये दुई चैला देबू तो उनके जलावे तापे भरे के लकड़ी इकट्ठा होइ जाई। भुलायु ना, कमेंटवा में जरूर भेज दियो बहिनी लोग। लकड़िया दे दियो, भुलायु ना, नहीं तो देखा थी केतना हाथी जैसन शरीर लिहे हैं मोट टाट, तो कैसे उनका जलाए ताप मिली?